ए झिनकू बप्पा, तुमसे हम कहित है कि हमार समोसा खाए मन है और लाइ दे जो खाए ले, लेकिन तू हमार बतिया ऐसे आई बाई मारे रहत हो। ई मोटकी जैसे देखत ही कि घर से कहूँ निकरत है, तैसे एकर कुछ ना कुछ खाए मन जरूर कहि दियत है। नाई देखत ही कि जेबी में पैसा कौड़ी हमरे है कि नाई है, तुरंत बस हमें ई चीज चाही, हमें ऊ चीज चाही। अरे बनवारी भैया, जब भौजी मांगते ही तो लाइ खवाई ही दियो ना। चुप सारे, तै तो अपने भौजी के हरदम चमचई करते रहत है। 24 घंटा जब देखो भौजी भौजी लगाए रहत है। अपन मेहरारू तो मार के छोड़ आ हो नैहरे, और यहाँ भौजी भौजी लगाए रहत हो 24 घंटा। अरे बनवारी भैया, एक ठो समोसवे तो मांगत ही, 5 रुपया के समोसा आवत है, एक ठो खवाई दियो तो का होइ जाए? इतने तो तू मर्दवा रोज पान खाए खाए, अस्की खाए खाए थूक दियत हो। अरे निरहू भैया, वह हम मैं खत्ती लाई है, मने एक ठो समोसा मांग लिहन, तो कस के घुड़ुक के कहत है, जेब में पैसा नाई रहत है, पैसा ना। अरे कौने दिन रात खत्ती पैसा है, बताओ? मैं आज घर से जाए खाए पी के, आज हम कहूँ ना कहूँ तो जाबे करब घूमे निकल के। चलो हो निरहू, चलो रिसियाई दे, रिसिया का करिए, रोज के उनका यह नौटंकी है, रोज जैसे देखिए तैसे कुछ ना कुछ उनका फरमाइश रहत है। चलो हमरे चौराहे चला जाए। ये बनवारी भैया, लागत है कि आज मामला गंभीर है। भौजी तो कस के रिसियाई गई ही, आज खनो का जनी बनाई दिए हैं कि उहो न दिए हैं। सारे हमसे तो चल, चल रहे थे और चुगली करबे हर बार से तय, और हमरे में लड़ाई फंसवाई देबे तय, तो के हम जानित है चुगलिया है तय। जा चौराहे जा, आज खाना बनाए के देब तब्बे कहो, आज आयो बनाए बनाए खायो यही, आज बनाए के नहीं देब, रोज बनाए बनाए खवाई थे, गरमे गरम खात हो, वही के बधाई हो, आज एक बनाए बनाए हम। ललकी दखिनहिया कहाँ है? हाँ बड़की जिज्जी, का बुलावत हो? आई थे। का भा बड़की जिज्जी, इतना गुस्सान काहे हो? इतना तेज के गुस्सान हो आज, कौनो गलती होई गया का बड़की जिज्जी हमसे? नाही दखिनहा, तुमसे कौनो गलती नाही भा है, गलती केहू से नाही भा है। बनवारी जात रहे चौराहे, तो आज हम कहन समोसा खाए मन है, ले उठो खाई ले, तो ही खातिर हमें बहुत कुछ उल्टा पलटा बोले हैं आज। हाय रे हमार बपई, बड़की जिज्जी बड़कनू नौआ लई लिही, इतना गुस्सान ही आज। का बा बड़की जिज्जी, काहे गुस्सान हो? आओ बैठो, बैठो बड़की जिज्जी, गुस्साओ ना, बताओ काहे गुस्सान हो? बैठब नाई, दोनों जनी तैयार हो, चलो आज हमरे घूमे चला जाई। आज चलो हमरे सब समोसा, चाउमीन, बर्गर कुल खाए खाए आवा जाई। आज हमरे घरे खाना पीना नहीं बनावा जाई, आज आवे हियरें। भूखे रहें तब तो पता लागे कि बाहरवा जाए के बाद, घर में रहे के बाद कितना अच्छा होत है। हाँ बड़की जिज्जी, चलो हम तैयार हैं, चलो। हाँ बड़की जिज्जी, चलो हमहू तैयार हैं, चलो, चलो आज घूमे चला जाए, बहुत दिन हो गया हमहू नहीं घूमे उमे कहूँ गए, चलो टहरी आवा जाए। खाओ हो ललका दखिनहा, गरम गरम समोसा और चाय। आज हम तोहरन का पेट भरा खवाए देब और हमहू खाए लेब। आज हियरा करन ही घरे, कितना मजा आवत, कितना बढ़िया स्वाद आवत चावा के कि का बताई राम दे। आज हमरे होटल तक चलिए आए, ना झगड़ा भय होत, ना समोसा खाए मिलबे करत। बहुत मजा आवत ललका दखिनहा, बहुत मजा आवत। अरे बड़की जिज्जी, बड़ा स्वादिष्ट है हो समोसा, इनमें पनीर भरे है। दखिनहा, चाय घूंट पी के देखो कितना टेस्टी है, जिभिया चुटुर चुटुर होत है। ना ते कहन कि चलो तोहरे दोनों जनी ले आई लेबा, संगरियो मिल जाई और चलो वहीं खाए पी आई। अब हम नाई मांगब, और जब हमरन का मन कही तब ऐसे चली आवा जाई, खाए पी के चली आवा जाई। लेबू ललका दखिनहा, कि होई गे तोहरन का? हमार तो होई गे, पेटवा एकदम भरी गे हमार। नहीं बड़की जिज्जी, अब हमहू नाई लेब, हमारो पेटवा भरी गे, अब नाई खाबे हम, नाई रहिया कैसे चलबे? ए जिज्जी, घरे चलो, भाग चलो। अरे हमार बुढ़िया आई अब्बे, और देखी तो अब्बे हमसे झगड़ा करे लागी, कि हम बताए कान है कि जाए थे घासी के, अब्बे घासियो नाई लेके जाबे, तब अब्बे चिल्लाई हमार बुढ़िया हमारे ऊपर। चलो जल्दी। ये नहीं सगरात है, आज नहीं ललका दखिनहा। हाँ बड़की जिज्जी, तनी गोड़वा जल्दी जल्दी बढ़ाओ, चलो जल्दी जल्दी पहुँच जावा जाई संझवा तक घरा, नहीं तो आज झगड़ा होई आज हमरे घरे। भैया लोग, अगर हमार कॉमेडिया वीडियो पसंद आइल होई तो हमरे चैनल पर लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर किहो। और हमार वीडियो पूरा पूरा देखो, हमार सपोर्ट करो भैया लोग, प्लीज प्लीज भैया लोग। भैया लोग, पूरा वीडियो देखियो, बिल्कुल ना तनको छोड़ियो, और लाइक, कमेंट और शेयर जरूर किहो, और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलियो। ऐसे हम अच्छा अच्छा वीडियो आप लोग खातिर लावत रहा। ये हम तब से कई चक्कर लगायन, तू कहाँ रहिउ अबहीं तक का यार? अबहीं इहे घरे आवत ही, तू कहाँ रहिउ बताइए, माँ बताओ। हम चाहे जहाँ रही, तुमसे कौनो मतलब? जब तू हमें ऐसे कहो हाथ पर जीव, तो हम चाहे दुनिया में जाई, तुमसे कौनो मतलब नाई है, सुनियो कि नाही? कान खोल के सुन लियो, तुमसे कौनो मतलब, चाहे जहाँ आई, चाहे जहाँ जाई। भैया लोग देख लियो, आजकल के। मेहरारून के इहे हाल हुए, अगर तनिको भर कुछ खाए पिए वाला ना लाई दियो तो इहे हाल हुअत है। भैया लोग, आप लोग सतर्क होई के रहो जरूर, और वीडियो पूरा पूरा देखियो।